की के फोन आवत है, लाओ देखी तो बहिनी। हेलो, हाँ, के बोलत हो? अरे दीदी नमस्ते, हम तोहार छोटकी बहिन बोलित है। अब दीदी हमका पहचानबो न करी हो का? अरे नाही रे, यह मेर नहीं है कि तुमका हम पहचानबे न करब। दूसरे नंबर से करे, जौन तुम्हार नंबर हमरे लगे सेव रहा, उससे करेन नहीं हो, तो हम थोड़े कन्फ्यूजाई गएन कि की के नंबर आई। अब्बे हम आए थे दीदी तुमसे आज मिले, आए रहेन हियाँ गाँव, तो हम कहन लाओ चली जाई दीदी से मिली आई जाए के। अब्बे आधा घंटा में हम पहुँची थे तुम्हरे लगे। ई तो बड़ी खुशी के बात सुनायो बहिनी, आवत हो हमसे मिले, बहुत नीक करत हो बहिनी। 2 साल होइ गए हमका फुर्सतै नहीं रहत कोस मिले उले जाए आवे खातिर, कम से कम तुहिन सभे चली आई हो हमसे मिल लिया हो, नहीं कहाँ मिले के पाइत है। बहिनी हमरे छोटकी बहिनी फोन करे रही कि दीदी अब्बे आइत है आधा घंटा में। बहिनी हम तो बहुत खुश होइ गए, 2 साल बाद मिलब अपने बहिन से। चली बढ़िया बढ़िया आइटम बने डारी, खाना पानी बहिनी नीक नीक। जाई देखी हमरे ललके झिनकिया कहाँ है, का करत हैं। जल्दी जल्दी कहि देब करवा ले हैं बहिनी, जल्दी हो जाए, आधा घंटा हमरे बहिनी पहुँच जइहैं। जाए बहिनी पनीर मंगा ले, दूध ऊध मंगा ले, काजू बादाम कुल मंगा ले, खीर ऊर बने डारी, पनीर के सब्जी बने दे, पूड़ी बने दे बढ़िया बहिनी। आ जौन है चली देखी कुछ मर मीठा मंगाए ले, पानी वानी पिए, पकौड़ी उकौड़ी बने द्याबे। हाँ बहिनी, बहिन हुए बहिनी अइहैं आपन द्याबे, खइहैं पीहैं नीक से आपन। देखत है माई, देखत है बड़की भौजी का, हमरे सब आइत है तो देख के जरी जाती हैं। अब बहिनिया फोन कइ दी सब आवत है, तउन देखा मार केतना खुश हैं। आ कुल मार आइटम पे आइटम गिनाए डारत ही बनावे खातिर। आ कहाँ पइहैं एतना पैसा माई रे? हाँ, हाँ बच्ची, देखित है, देखित है इनके मोटका नौका, सुनता हूँ इनके बतिया। देखत है, तोरे सब आवत ही तो बीमार पड़ जात जाती हैं। आ जौन हवे बहिनिया आवत ही तो देखो कैसे मार मुसुक्की काट के चल दी हैं आइटम बनावे। अब्बे चलो बताइत है मोटका नौका। जाए बहिनी, जल्दी से देखी जाए, आज बहुत खुश हन हम बहिनी, तोहे सबसे का बताई अब हम कि हम कतना खुश हन, हम बताए नहीं सकित है बहिनी अब तोहे सबसे। इतना कुल सामान मंगवावे खातिर माई पैसा कहाँ ये पइहैं? कहाँ धरे उठाए हैं पैसा तो इतना कुल सामान मंगवइहैं? कहूँ यस तो नाई तोहार पैसा वैसा चोराए लिहे हुए? हाँ बिटिया, सही कहत है, मोटकिया कौनो भरोसा नहीं है। चल देखी, चले तो अलमरिया में रखे हैं, कहूँ यस ना हुए निकाल लिहे हुए, हमें पता ही ना चला, निकाल के कुल खर्च कइ दिए मोटकनिया। कम से कम हमार पैसा नहीं छुए हैं। हाँ बहिनी, हम तो डेराइ गए ना, कहूँ हमार पैसा न निकाल के सर सामानवा मंगाए लिहे हुए। इतना माई, लेकिन पैसवा कहाँ पइहैं ये जौन है मोटका नौ, जौन इतना सर सामान मंगवावती हैं? हमार पैसवा नहीं लिहिन और हमका का करे, जहाँ से मन कहे तहाँ से मंगवावे, का करे है हमका। अरे बड़ी बड़ी आलू बिकाए बस्ती में, बड़ी बड़ी आलू। हाँ? का रे कलुआ, ई बोरवा में का भर के लइके आए है? का हुई? अरे बड़की मम्मी, सामान मंगवाई रहा दादी, वह सामान गई ना बाजार से लइके आवे। देखत है माई, एक बुआरा भर के सामान मंगवाए हैं मोटकनौ। कहाँ माई इतना रुपया पाई वै? अरे बुआ, रुपया कहाँ दिया रहे? यही बोरवा में भर के गोहूँ दिया रहे बड़की मम्मी, कहना ले जा बेच दिया। और वही के सामान ले आए, हमें पर्ची दिया रहे लिख के सामानवा के, हम ले आए कुल सामानवा जौन कहे रही। तू गोहूँ लइके गा रहे उछन्नी गाड़ू बेचे खातिर, आय? ई कुल सर सामान लाए है गोहूँ बेच के? अब तुहूँ का बताइत है, आ तोरे बड़की मम्मी मोटकनो भैंसियो का बताइत है, रहि जा तू दूनो जने। अरे दादा, भागी है दादा, नहीं अब हम यहीं फंसी जाबा, जो हमारा मम्मी जाने पा जइहैं, तो हमका जौन है हजारन गारी दिया है। भागी है तो हम दादा। देखे रे माई, हम कहत रहन कि कुछ जरूर मोटका करिहैं। देख लियो, यह गोहूँ बेचे लागी हैं, आज वह बेची हैं, काल उनके दू जनी के केहू आवे भाई भौजाई तो वो सब जनी बेचे, तो ऐसे सब जनी बेच बेच खाए ले हैं माई, कुछ रही वही ना जाए तोहरे। अब्बे आज बताए थे मोटकना भतार काटो का, ए लोला लाल का माई जौन बहुत अपने आप का मलकिन बनती हैं, गोहुआ बेच दीन बिना हमसे पूछे। अब्बे बताई तहिन नहीं, जब 4 दिन इन्हें भूखा राखब ना, तब सोझाए जइहैं ये देखियो चाहे। ए ललका जिज्जी, जल्दी जल्दी चलो, नहीं बड़कई जिज्जी अब्बे आ जाए तो रिसियू परे लगी हैं। चलो जल्दी बनवा दीन, जन उनके बहिन आ जइहैं तो कब खाना वाना बने फिर। कहाँ हलवाइयन के बिटिया, ई करहा भगवान लाद के लइके जात हौ? गए थे बूढ़ा खाना बनावे खातिर, उनके बड़की जिज्जी के बहिन आवत हैं, तब बड़कई जिज्जी कहिन पनीर वनीर बना, खीर उर तोहे लइके जाइत है, अपन पूड़ी उड़ी छाने के, पकौड़ी कौड़ी बना के और का। जाए बहिनी, देखी जाए का जनी कहाँ रहि गई हैं दूनो जनी, अबहीं तक देखाए नहीं परी। अब हमार बहिन आइ जइहैं बहिनी, कुछ बना चुना ना रही हमरे हियाँ। अरे जा भौजी, तुहूँ सभे का जनी काहे ठंडी में परेशान हुअत हौ। अब तोहरे सबके बहिन वहिन आवत होती तो बड़कई भौजी यह मेर करे वरे ना जाती। तू सब जनी उनके जी हजूरी में बहुत दौरी रहत, यह मेर करे के नहीं चाही। एक दाईं देखबे भरे तोरे भौजी आए रही हैं, तब बड़कई भौजी कहूँ कुछ करत रही हैं, एक गिलास पनिया उठी नहीं रहे दिए खातिर। हाँ? तब का, तू सबका नाई जाए के चाही किनारे। जाए दे, मरे दे मोटकनौ का, तोहार बहिन भौजाई होरी आवत ही तो मोटकना जाती हैं एको काम में किनारे? बैठी रहिहैं वैसे वहीं बतुआवा करिहैं, लेकिन एक गिलास पनिया उठ के ना दई पइहैं तोहरे बहिन भौजाई होरिन का। आ तोहे सब मार दौरी लियत ही जैसे मोटकनौ के नैहरवा से केहू आवे लागत है तब। देखत ह बहिनी हमरे बूढ़ा टूढ़ा होरिन का। अरे मोरी मइया, हमरे खातिर इनके सबके मनमा यह मेर भरा परा है बहिनी। हम तउ जानबै न भयन ददई, अब आज सुन लेई, कुल जान लेई बहिनी, त हमहू अपने तरफ से सतर्क होई जावा करब। अरे त का भई बूढ़ा, बड़कई जिज्जी आए आवत है, उनके बहिन तनका मदद करा दियाबे, तुमहन का हमार सब छोट होई जाबे? हमरे सब छोट हन, छोटे रहि जाबे, त काहे एतना तुम्हार भड़की है? हाँ, तब जा तू नहीं करा जाई के। आई जानत है मोटकनो समनवा कुल मंगवाई, कहाँ से मंगवाई है? अरे छोटकी भौजी, कलुआ का भेजे रही एक बोरा गोहूँ लइके, कलुआ गोहूँ बेच के कुल सरसामान लइके आए है। वहू का ऐसे मोटकना जौन है चोरी करे सिखाई दिया है, कुल बेचे बिकने सिखाई दिया है। हाँ? यही पर रिस लागत है बड़कई जिज्जी के ऊपर। एक दाईं और ऐसे धान बेचे रही चुप्पे से, तो हम कहे रहे ना कि हमरे कलुआ से कौनो चीज ई कुल काम ना करवावा करो, नहीं बेकार होई जाई, लेकिन मनती नाई होए अपने आदत से। चलो ललका जिज्जी, हम धई दे कढ़ा कढ़ाई, अपन बनावे खवावे, जहन के बहिनावे जहे जे आवे, अब ना जाब हम कौने किनारे। यह देखो, देखो यह है, कुल खुलत पोल पट्टी मोटकना भतार काटो काय। मारे है घर धान बिहान करे डारती बाय दादा ई मोटकनी। आज मोटकनो का बताइत है। आवे दियो फोन हमरे बेटवन के तो बताई इनके कलाकारी हम मोटका के।